का करत हो? आइ गए, आइ गए। चलो, कम से कम आयु तो। अरे, तो का करी? घर से कौनो मतलब ही नहीं है। तो इन्हें चेहरे चले आऊ। का बताऊ? आऊ तनी भर, बताई तब। हे भगवान, का? नहीं जानो का भवा, हमका सबका नेउत ली ही। अच्छा। हम सबे जब पहुँचन, तो उनके यहाँ कुछ इंतजाम नहीं रहा है। हाँ। कुछ इंतजाम नहीं रहा है। उनके यहाँ बड़ी पतुआ, हाँ, जेके ऊपर बड़ा घमंड किए रही। तैसे कहिन कि तै दूधवा धई के और कढ़ैवा पर तै औटी डारो, मिठइवा बनाए डारो। अरे दादा, जवन मुँह तुनुक के वही चली गई। हाँ, कहीं कौनो हमरे बल पर ठानी हुआ। माझिल पतुआ से कहिन, कहिन तुहिन तहीं भर सुन लेती हूँ। अरे, ई हर घर के रियन कियन है। माझिल जनी उनका जवन बढ़िया ऐसे है, मोबाइल लिहे रहे, हाँ, और मोबाइल में आए, मोबाइल में ताके, और उनके तरफ तकबो नहीं की। उनके घर में कम से कम सात आठ मोबाइल है। हाँ। जय मनई है, तय मोबाइल। उनका ताकिन नहीं, ऐसे मोबाइलिया ताका की, और मोबाइलिया तकते ताकत कहा थी, थोड़ी देर ठाड़ रही, ठाड़ रही, सुना की, सुना की, तो क्या कहा थी कि कौनो हमरे बल पर ठानी हुआ। वो रास्ता चलथी, हम देखा है, चौराहा बाजार जब जात थी, तो आगे आगे वो घुरहू रहा था, जेके साथ उनके बियाह भा है, तो वह अपन ऐसे चलाए रहा था और पीछे पीछे वही चलत थी, तो वही चलाए रहा था। हाँ। हाँ, यहाँ नहीं, एक दिन छत पर देखे न, खड़ी रही और मोबाइल ये सब पता नहीं कहाँ कैसे मिलाए रही, वीडियो कॉल, वीडियो कॉल किए रही। वह बतुआनी है बड़ी देर तक, चिल्लाए चिल्लाए, अगले बगले मने के दिखावत ही कि देखो, हम वीडियो कॉल बतुआई थी। आगे सुनो का भवा, अब आवा छोट जनी के नंबर। वह अपने दुल्हा के साथे घर मा रही। हाँ। हाँ। ढिल्लर महाराज के साथे। अब वो ढिल्लर महाराज अंदर लिए उनका बैठे रहे, खुसुर फुसुर पता नहीं का बतुआत रहे, ही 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 हू हू। हमहू कनवन सुना। हाँ। उनका घोराइन, दुई तीन दाई उनका घोराइन तब वो निकरी। जवन लंबा घूंघूट काढ़े रहे। अबे नई नवेली हैं, साल 6 महीना भा अभी आए। वो दिखावत रही हुई बेचारी। हाँ, उ घरा घूंघूट काढ़े रहती। हाँ, हाँ। और चौराहा बाजार जाती तो जोन बढ़िया हिया, मूड़ो नहीं, हियो नहीं ओढ़े रहती, सीधे हिया रहती। अतरा बात कहे बा, वे कहेन कि के बैठा है, क्या क्या सामने अतरा लजाती हूँ। हाँ, अतरा लंबा घूंघट काढ़े हो। अतरा बात कहे बा से उनसे बाझ गए कि तू हो क्या कहे वाली, तू काहे कहियो हमका? देखो, जब बड़ी पतुआ नहीं नकचान, माझिल नहीं नकचान, तो छोट कहाँ नकचाई? घूंघटिया खत्तिर कहिन तो नहीं मेरे बाझी, अब उनसे कौन मुँह लेके कहा कि हे दुल्हन तई में दूधवा उठ के मिठेवा बनाए दी। ऐसे घोराई ली हुए आऊ, यहाँ सुनावे खत्तिर। का भवा, तब का भवा बताऊ? हमरे नाई रहा इस भा, चैतराम दुल्हन से कहा, हम कहा, "ओ चैतराम दुल्हन, तुहिन उठाओ।" हाँ। और जाओ, जाओ कोनो मेर उठाओ। अच्छा। और कोनो में मन मीठा जोन बनावे के बनाए डारो, और पूजा पाठ होई जाए, चली सभी अपने अपने घरे। चैतराम दुल्हन उठी। चलो, कम से कम चैतराम दुल्हन। हाँ, चैतराम दुल्हन बेचारो, कोई कुछ कहा था तो टारत रहे हैं बात, कम से कम गई वो अपन बनाई मिठाई उठाई। खइहस मा कौनो मेर उनके यहाँ मर मीठा बना, वही खइहस मा कौनो मेर पूजा पाठ भवा, खीसा कहानी वही खइहस मा भवा, सब कुछ होइगा पर प्रसाद लेके सभे। और जब चले भवा, घरा से उनके प्रसादवा लेके जैसे बहिरियानन तैसे देखेन का, उनके यहाँ बुढ़ऊ खटिया बड़ा गंधात है। वो आज से परा गंधात है, आज से उनके माछी आवत जात ही। साल 1.5 साल होइगा इसे बीमार परा है, कोई हाल हवाल नहीं पूछे वाला है। उनके घर के मनई पूजा पाठ तीरथ व्रत करत है, हर सोमवार का जल चढ़ावत है उनके घर के लड़के, और द्वारे पर बाप पुरनिया परा है। हमका लागत है बची है, मरी गई है। बहुत जल्दी बनी पड़ गई है। अरे हे, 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 सुनो ए, ई का हो? यह देखो, इनका ही देखो कस दबका है या। को हो, को? क्या हुआ है? हम दू जने बतुआए थे, दबका सुनत है। इधर आओ। का हो? तू दबका रहे हो दादा, का सुनत रहे हो? तो आप दू जन का आवाज सुना, हमका बड़की अम्मा दादा के साथ झगड़ा होता है। हमका लाग तू दू जने लड़त हो, हम खड़े हो जना, सुने लगे ना। ए, पकड़ के तू का और थपरियावे लायक है। हाँ, हम दू जने बतुआई थे, पता नहीं कब से दबका। राय दियो ना बोलो, आदत जाए बान न छूटे, इनका आदत सुधरी। जतना तू परपंच बतुआनी होया, पुरनका बड़की अम्मा के, सब सुना। अरे चैतराम वंश। को बुराई किए हुए दी परानी मिलके। ए, का बतावत हो? बड़की अम्मा उन्हीं के गई रहे, चट्टा खाए, उन्हीं के बुराई करती है। और तू हम, हाँ मिलावत हो, ठाड़ होई कर। जात रहो मरी कटो, तो तू का नीक जाए चाहिए, तू हमार बात कही सुनत रहो, ठाड़ दबका ठाई चुप लुकाए। देख लो दादा इनका, देख लो बड़की अम्मा का सरापति, देख लो इनका। अगर ऐसे सरापी है, तो पक्का है तोरे घर से, उनके घर से न टनाए दियो, तो हमार नाम झुनकन नहीं। जा बता दियो, जा, जा, जा बता दियो, जो करे खुद उनके लिए। रहाय दियो, रहाय दियो, कुछ ना कहा। दो प्राणी भी तो उनके बुराई बतवाने हो, नहीं बतवाने हो। बतिया जो सही है, वह कहा था। जाओ। जतना परपट किए हो, तू हो दादा मिलकर। हम जा बताए देब, तोहरे घर से, उनके घर से पक्का है, बाहर हो जाइए। जा बताए दो भैया, बड़े हमदर्द हो तू उनका, जा बताओ, जा। पक्का देख लियो, तोरे घर तो उनके घर तो मार न करा, तो हमार नाव झुनकन नहीं है। और दई मारी काटा नहीं का, भाग। ले जाइए, मारो, आओ, आओ, मारो, आओ, आओ, मारो, आओ। चले जाए ढंग से। अपन काम करो, वो ऐसे है। जाए दियो, जाए दियो, तू जाओ उठ के घरे। कौनो लायक होते तो यही मेर होते।